डॉक्टर साहब। हाँ भैया, हाँ बतावा। अरे बड़ी दिक्कत यहाँ, बड़ी परेशानी है। अरे क्या प्रॉब्लम हो गई है आपको? अरे यार डॉक्टर, गइया पोकत यह है। गइया पोकत यह है? हाँ। ओहो, तुम्हारी गइया पोक रही है? हाँ डॉक्टर साहब। अच्छा अच्छा, ठीक है, चलो आधे घंटे में आते हैं अभी हम, ठीक है? डॉक्टर साहब भुलइहें ना, जल्दी अइहें। अरे नहीं नहीं, नहीं भूलेंगे यार, जल्दी आते हैं। हाँ ठीक है। हाँ, डॉक्टर नमस्ते। नमस्ते नमस्ते, आते हैं। अरे डॉक्टर नमस्कार, नमस्कार, नमस्कार। नमस्कार नमस्कार, का भा? डॉक्टर, हमार गइया पोकत या। हाँ, गइया पोकत या है, इहे आ तोहार गइया? और का? ले चला, ले चला ओकरे लगे तो। आवा डॉक्टर साहब। आइ गे, आइ गे, बस आइ गे। ये हमें लगत गरम ही है डॉक्टर। तू के यहाँ पहले बतावा। एमा चेला है यार। अच्छा, आई का गरम वरम कहता है यार, पोकत या। गरम यह भागत यह देखता है। सड़वा ऊ चाही। अरे भड़कत या डॉक्टर साहब, तोका डेरात या। एक मीटिंग करवावा, मीटिंग। मीटिंग? मीटिंग ना जानते हो? ना डॉक्टर साहब। बता का मीटिंग का हो? जौन सड़वा वाली मीटिंग है। सीमन करवावे का डॉक्टर साहब? हाँ। अरे सीमन करावा, एक पैसा लागे, पैसा। पैसा? हाँ, खेसारी लाल वाला सड़वा लागे। चुप रहा यार, ज्यादा बोला। चेली चेला का अपने शांत करे रहा। उसमें बहुत खर्चा लगता है, खर्चा। डॉक्टर साहब कितना लागे? 500 रुपया। 500 रुपया लगेगा उसमें। मीटिंग होएगा। मीटिंग होगा, मीटिंग। अच्छा। मीटिंग में फिर ये 9 महीना बाद। मीटिंग में इसका सेटिंग होगा, फिर सेटिंग में डेटिंग होगा, फिर उसके बाद सेटिंग होगा, फिर हो जाएगा। अच्छा, तभी दूध देने लगे। हाँ, उसके बाद देगी। अच्छा, तब तो डेयरी पे पहले बच्चा देगी, फिर दूध देगी। हाँ। हाँ। अब बच्चों, बहा मत देना, वो दूध नहीं पिएगा तो दूध वो नहीं देगी। लाओ 500 दो। डॉक्टर साहब, अबहिन ई जौन पोकत यह का सब सही कइ दा, तो फिर दी पैसवा। अरे पोकत यह बताएन तो तुमका का दिक्कत? तो जैसे मीटिंग हो जाए तुरंत सही पोकत। अरे डॉक्टर साहब, पहले पैसा थोड़ी ना दीन जात है। पैसा ना देबा तो मीटिंगिया कैसे होए फिर? अरे पहले करा तो सड़वा पैसवा लेत है। जगह वगह फिक्स करे के पड़े हमें, जाए के मीटिंग कितना जगह देखे के पड़े। अरे इतनी कम जगह है? यहाँ आड़े मीटिंग होत है। आड़े मीटिंग होत है? और का? खुला मीटिंग होत है, तोका का पता है डॉक्टर? एका पता है, लेकिन तबो ही अपने से पकावत है। यहाँ पे चलो, समझ। एक चेलवा का अपने समझाए ले यार, डॉक्टर समझा देते हैं। यहाँ आओ, यहाँ आओ, लाओ। देखा। थोड़ा यार, तू यार इनका चेला का अपने पहले समझा। गरमा जा चेला मा, जा, जा, शांत रहा। अरे, बड़ा खतरनाक चेला रखे यार। देखा, 500 रुपया बहुत बड़ी चीज ना आटे, जानता है, गाय अगर तो है। और अगर बियाइए तो कम से कम लाखन के दूध बेचबा, करोड़न के। 5 लीटर रोज बेचबा। हाँ, समझा, सुबह सोचा कितना, तो घर कितना अमीर होए, सोचा। लेकिन डॉक्टर साहब, हाँ। हमें चूतिया ना बनावा। अरे यार। डॉक्टर आवत है कुड़वार के, 200 रुपया में कइ के चला जात है, 200-300 रुपया में सीमन। तो हम मीटिंग करावे के कहत है, वे सीमन करत हैं। हाँ। तो सुई ला के हम डायरेक्ट उनके बछवा ना होए, बछिए होए। बछिए होए, तो और दूध दे, सोचा। बछिए ना होए तो चेला हमारा है, एका ले जाए, उठा ले जाए। ना। चेलवा थोड़ी ना ता बछिया रे। अरे एका ले जाए, जानत है। अच्छा। बछियो होए तो बछियो बच्चा दे। बछिया दूध, ओकर माई दूध दे। के कहता थन बाढ़त है। हाँ, थना बाढ़ा है। बाढ़ा है ना? बच्चा दे तो दूध दे, 5 लीटर रह जूनी, 5 लीटर रह जूनी, 10 लीटर दूध बेचबा। हाँ, सुई लगा दे, बताओ। और ना, का? मीटिंग कराउब तो यार। पैसा दे, जाई जल्दी से, मीटिंग अरेंज करी। डॉक्टर साहब। लागत है बहुत सोचत है। हाँ। यार, लावा यार जल्दी। हमें यार डॉक्टर लूट ऊट न ले यार। तुम्हें का है? वो जानबूझ के अपने चालाक बनत है बहुत। देखा। हाँ डॉक्टर साहब। अबे तो पैसा दे देबा तो हाँ गाय बच जे, नहीं तोरे गाय खोई जे इन्फेक्शन। हाँ तो वो ऐसे ऐसे मारे, ऐसे ऐसे खत्म। सही कहा था डॉक्टर साहब। और का? नहीं, झूठ बोलते ही। तो दुधवा कैसे बेचबा? 5 लीटर है जोनी, 5 लीटर है जोनी। हाँ, सही कहा था डॉक्टर। लाओ पैसा दे, जाए जल्दी से। डॉक्टर साहब, अब पैसवा ना है ना, हम का कहते घरा भेजा देबे। तो फिर जाए द, मीटिंग कैंसिल। कैंसिल। कैंसिल करा जाए द, अब गाय पोके तो है, गाय। अरे ना है डॉक्टर साहब, डॉक्टर साहब यार, सही कह दे डॉक्टर साहब, दूध बेचे का है। दूध बेचे का है ना, यही लिए कहा था 500 रुपया दे दे बस। अरे डॉक्टर साहब, वही ना, ना गरीब दुखिया का मदद करे के चाहिए डॉक्टर साहब, आप बड़ मनई यार। अरे हम तो गरीब है, दुखिया ही है, दुखिया हम गरीब। डॉक्टर, हियाँ आओ बताइए। चला, इनका उ का कहत यार, जौन पैसवा लिया सूद में, सूद समेत पैसा दिए पर कह दे 700 रुपया, फिर बाद में जहाँ चला ठगी जाए, चला। हाँ। देखा, 500 रुपया के ब्याज कितना होत है? 700। ई कैसे? 200 रुपया बियजवा ना रहे, जौन तोरे लगा रहे। आज जान ले, तू हमें 500 दे दे हा, हाँ। ठीक है? अगले दिन हम तुमसे 700 लेबे, काहे से हम तुम्हें 500 देहे ही, जान ले। कैसे ब्याज? आज हमें तू दे दे, हम तू का दे देहेन। हाँ। अबे देहेन ना। कैसे देहा? अरे तू हमें देहा, जान ले। हाँ, देहेन। ओके देहा जौन। ओकरे बाद हम जान ले तू का उधार देहे ही। हाँ। अब ओकर ब्याज लागे। ठीक है? कैसे ब्याज? अरे डॉक्टर साहब, अरे गरीब दुखिया के ब्याज ना लिया ना। तो रह जा। यार लागत है ज्यादा। चला 600 रुपया, ठीक है? हाँ डॉक्टर साहब, लेकिन एक महीने के बाद देब डॉक्टर। हाँ, हाँ, ठीक। अगर ब्याज लेबा। 650 फिर एक महीना, अब कुछ हो, समझा करा। एक महीना मा 30 दिन होत है। अगर हम केहू ब्याज पे दीत 500 रुपया ना, साल में 300। 10 टका दे, 10 टका। माने 10 लाख रुपया। 10 लाख में कई जीरो हो जाना था? पाँच जीरो। पाँच जीरो? हाँ। अरे डॉक्टर साहब, आप बड़ मनई हैं डॉक्टर साहब यार, कुछ कही दा बस कम उम भैया, देखा। चला ठीक है, तो है बात यह है, ना देहा, 200 रुपया कम देहा। हाँ। 5000 देहा बस। चला ठीक है, हमार काम होइ गया ना? ठीक है, तो काम होइ गया यार, काम। चला ठीक है। चला ठीक है।